कि रह जा, बिट्टी से पूछ लेत है तो हम फोन कइके बताई है तोहें। का कहत है बिट्टी, जाबे अपने घरे? मारे अबे हम ना जाब अपने घरे। हाँ, फोन लगाइ के मना कइ दे, फोन लगाइ के मना कइ दे, कइ दे कि अबे नहीं अइहीं। हाँ, अबे नई नई हमारे घरे में भौजाई आए बाटे, अबे हम उनके साथे रहे के बाटे। अपने भौजैया के समझाए सिखाए दे अबे गदेला हो। से हम अपने भौजाई के अकेले छोड़ के ना जाबे अपने घरे। अरे बिटिया, तू काहे अपने भौजाई टेंशन लेहे बाहो? बाहे तोहर बड़की भौजैया ना, ओके समझा सिखाए दे गुण सहूर। तोहे ज्यादा टेंशन लेके जरूरत ना है बिटिया, तू अपने घर परिवार के बारे में चिंता करे, अपन स्वास्थ्य के ख्याल रखे। जौन हमार पतोहन आई है ना, उन्हन अपने से सीख पढ़ लेइहीं। हाँ, तू उन्हन के बारे में टेंशन मत ले, अपन ध्यान दे, अपन घर परिवार। नहीं, नहीं अम्मा, हम ऐसे ना छोड़ के जाब भौजी के। वे कई दिन भवे किया भौजी के आए। फोन लगाई के मना कइ दे अम्मा कि जब तक इनका भौजाई हरी बाहिन, 5 दिन खातिर उन्हें भौजाई साथे रहे की इच्छा करत है। थोड़ा अपने भौजाई के समझाए बुझाए दे, तो वही लागे हम जाबे, अबहे ना जाबे जुड़ते। अरे बिटिया, जौन धनवा कटवैया बिना कहा थिन तोहार बूढ़ा, ओके का होए? अम्मा रे, हमरे ससुररिया वाला कोनो ऐरा गैरा नाई हन, पैसा वाले हन। पैसा रुपया दे के मनई तनई कह के ट्रैक्टर उक्टर से कटवाए लेही। हाँ, कह दे फोन लगाए के कि अपने पतोहू के ना अगोरे, मनई उनई कह के ट्रैक्टर सैक्टर लगवाए के कटवाए दे। हाँ, हम ना जाबे उनका धान सान काटे। हाँ, एक तो नई नोकरे के हमार भौजाई आई बा है, नई नवेली, सौती नंद है, अपने भौजाई हरन के छोड़ के चली जाए। सोचे हमार भौजैया हमरे बारे में कि देखा, एक एकलौती नंद रही, उहो छोड़ के हमें चली गई। ना कि कुछ सिखाए समझाए दे, कुछ दिन रह ले साथे, तब जाई। का सोची हमार भौजैये? अच्छा, अच्छा बिटिया, तू टेंशन मत ला, हम फोन लगाई के वहाँ कह देते कि ओकर थोड़ा तबीयत नरम बा है, अबे ना जाए, ओकर थोड़ा दिन भौजाई लोग के साथे रहे की इच्छा बा है, थोड़ा 10-5 दिन रहे दे, ओमा का करे के है। ये कहा तो बिटिया, एक जब घर से बिटिया विदा हो जाथिन, तो सोचे के हो जात है फिर दोबारा आवे खातिर। ये कहा तो बिटिया, थोड़ा ही बहाने हमारे साथे रह लेबू। तो ठीक बाटे, तू टेंशन मत ले बिटिया, हम फोन लगाई के तोरे बूढ़ा से कह देत है। हाँ, हाँ, अम्मा, कोनो बहाना लगाई मना कह दे, हम अबे ना जाबे। हेलो, हेलो, का बात हो ना भैया? हम बिटिया से पूछे है कि जाए विदा, तो कहेन कि अबे हमार तबीयतो थोड़ा ठीक नाहीं बा है। और फिर भैया उनकर नई नई भौजाई आई हैं। हाँ, एक जनी है ना, पुरान सुरान हो गए हैं, तो उनकर नई की छोटकी भौजी आई हैं, तो सोचत हैं कि कुछ दिन रह ले उनके साथे, सिखाए पढ़ाए दे, समझाए बुझाए दे भौजाई लोग के। हाँ, होत है ना, जैसे भौजाई लोग के दुलारी नंदी नंदा रहत हिन, थोड़ा साथे समय बितावत हिन, तो अच्छा लागत है। हमरा साथे कुछ दिन रह ले हैं। हम ई कहत है भैया, थोड़ा कुछ दिन रुक के ही जाए हमार बिटिया, अबे ओकर जाए के नाहीं इच्छा करता है। का कहत है दामाद बाबू? रहे देई? ठीक है, अच्छा। ठीक है बेटवा, तोहरे दामाद पाई के तो हम बहुत धन्य होई गए। हर बात में हाँ, हाँ, हाँ कह देते। हाँ, जौन कुछ बतिया कह देते, पट्टे से मान जाला। सही में दामाद बाबू, तू बहुत नीक है, बहुत नीक। हमार बिटिया किस्मत वाली रही, जौन तोहरे अस मनसेधू मिला हमरे बिटिया के। हाँ, दिया लेके ढूंढी तबो तोहरे अस दामाद हमें ना मिलते कतो। ठीक बा दामाद बाबू, रखी थे ना फोनवा। हाँ, हाँ, खुश रहा बेटवा, खुश रहा। धर देन दे बिट्टी फोनवा, एक ही आखिर कहे में दामाद बाबू मान गए। यानी कि सासू अम्मा जब तू कहा तो कैसे नहीं कारी, रह ले, जब उन्हें भौजाई साथे रहे मन बा त रह ले 10-15 दिन रहो। ठीक है अम्मा, मना कह दे, अच्छी बात बा है। अच्छा तो अम्मा जाए देखी भौजी लोग का करत हैं। हाँ, हाँ, ठीक बा बिटिया, जा। अरे भौजी लोग, ई का करत जात हो तोहरे दुनो जनी? अरे बहिनी, का करत है का? खाना बनावा जाता दुनो जरान जेठान मिलके। अरे बहिनी, का होई गे तोहे? भूख लाग बा का? 5 मिनट रुक जा बहिनी, बैठ गया। तो ये रोटिया हो जाए तो सब्जिया काट के छौंक देत है। ते बन जाए, खाई लियो सब्जी रोटी। भूख लागे गए हो, इतना जून होई गए। अरे भौजी, भूख के मारा गोली, ई तोहरे दुनो जनी का करत हौ? अरे खाना बनावा जात है और का? मैं तो कहत है भौजी, काहे बनावत जात हो हमरे रहत बे, आय? नंदी नंदा के रहत बे, माने हमरे रहत बे तू लोग खाना पीना बनाइबू? हाँ? उठा हाली देवरान जेठान दुनो जनी उठा, उठा। जय दिन नंदी नंदा रहे, माने हम जय दिन रहब, वो दिन तोहे सब चूल्हा चौका बर्तन कुछ नहीं करे के बाटे, कुल हम टहल कइ लेबे। उठा जल्दी हाली, जा जल्दी से उठा जुरते, हम कुल टहल कइ लेबे। नंदी नंदा के रहत बे, तोहे से कौन फायदा होए है? अरे कुछ तो सुख मिले चाहे तोहे सभी के। उठा, उठा, उठा हाली, हम बनावत है खाना, उठा। हे देखला बहिनी, नंदी नंदा के रहत बे भौजाई लोग खाना पीना बनवे टहल करे, ऐसन तो होई ना सकत, ऐसन होई ना देब अपने घर परिवार में। उठा, उठा दुनो देवरान जेठान, उठा, उठा। बहिनी तू काहे परेशान होबू? एकलौती नंदी नंदा बाहू, जा तू आराम करा, 4 दिन खातिर आई हो, अपन घूमे टहरे सखी सहेला से मिला, हम लोग टहल कर लेबै। सही कहा थे ना छोटका? हाँ सही कहा थे दीदी। जा दीदी, जा तू आराम करा, 4 दिन खातिर आई हो नैहर में घूमे टहरे, तो तू टहल करबू भौजाइन के रहत में। जा तू आराम करा, हम सब दुनो देवरान जेठान मिलजुल के खाना पीना बनाई देबे, जा। कसम से बतावत है भौजी हरी, अगर तू दुनो जनी ना उठू ना, तो हम खाना पानी कुल त्याग देब। खाना पीना ना खाबे, बताए देते। हम ना चाहत कि हम अपने भौजाइन के हाथे बनावा खाना खाई। तो ये हमेशा चाहित कि हम बने चुने के दे, हमार भौजाई लोग बैठे बैठे खाएं। बहुत इतनी नगद भौजाई पाए हैं, जौन हमरे बारे में दुनो जनी इतना सोचत हूँ। अरे दुनो जनी इतना अच्छी नंदी नंदा पाए हो कि जौन तोहरे सबके बारे में सोचत हैं। तो हमरे दुनो भौजी हरी उठा हाली चूल्हा से, उठा, तोरे दुनो जने हमार कसम, उठ जा। कतनी नीक हऊ तू बिट्टी, कतनी नीक हऊ। कसम से बतावत है, हम तो बहुत किस्मत वाली है, जौन तोहरे अस नंदी नंदा हम पाए है। दूसर नंदी नंदा होथिन बहिनी, खाली मचोला चढ़े चढ़े हुकुम बजइहीं, खइहें चार चार थरिया, एक टहल इधर से उधर न करिहें, गिलासो चम्मच तक न धोइहें, खाए के ऐसे धरे रहे छीछा लेदर कइ के। सही बतावत है बिट्टी, तोहरे अस ननद बहुत कम लोग के नसीब में होथिन। बताए वाली तोहरे अस ननद मिलत हिन, बहुत अच्छी हो बहिनी तू, बहुत अच्छी हो। दीदी तब का कहत हो? ए छोटका, अब हम कहबे का करी, अब तो कसम दे ही दे नंद रानी। अब दुनो जनी चूल्हा के लगे सटाए के पड़े। कसम चढ़ाई दे हैं, इतना सोचत हिन हमरे सबके बारे में, आराम सुख देत हैं, तो चला आराम किया जाए, खटिया सोवा जाए, आपन बनाई है। ठीक बा बहिनी, जब तू इतना जिद करत हो खाना पीना बनावे के, भौजाइन के सुख देवे के, तो ला बनावा चुनावा आपन, हम सब जाई आराम करी। सब्जी रोटी बनाई लियो, कुकरवा में दाल चावल चढ़ाई दियो। ठीक है बहिनी? ठीक है भौजी। हाँ सजना, बोला, का हाल चाल है? अरे रानी, हाल त गड़बड़ बा तोहरे बिना। पहले ई बतावा, काहे नाई आऊ? अब हम का करी, तू तो जनबे करत है, हमरे भौजाई बाहिन दू दू ठे। एक जनी जब आए रहिन तो उनके साथे हम रह नाई पाए रहे, और दूसर की जनी जवन आई है नई नई, तो हम सोचे लियावा रह ले 10-15 दिन दुनो जने के साथे। उन्हें सब एक सहूर गुण सिखाए समझाए दे, तब वही लागे हमें आइब। नहीं तो इहे कही कि एक ठो नंद रही, वो भाग गए जुरते हैं। शरम लागत हमें जुरते भाग जा, अच्छा नाई लागत। नया नया बियाह भा हमरे भाइन के, तो यही के नाते हम सोचे लिया कुछ दिन रुक जाई भौजइयन साथे। रही बात हमार, तो जिंदगिया भर तो रहे एक बार तोहरे लगा। तो यही के नाते हम कुल आग पाछ सोचे समझे, तो हम एक मारी कहे कि अम्मा फोन के एक मिनहा कह दे, 10-15 दिन रह ले। हाँ, सहूर गुण सिखाई दे, रची हमरो टाइम पास हो जाए, सबसे मिलजुल भेटाई ले, तब जाई। ए करेजा, गुस्सा ना ऐसे, आइबे हम जल्दी है। के मिस करत है बहुत का? ए करेजा, तोहे ना मिस करत का, पड़ोसिन के जाए के मिस करा, हैं? परिवार के सभे मिस करत है। अब जनबे करत हूँ, ठंडी के दिन आइ गवा बा है, तोहार बहुत हमें याद आवत है। और यहाँ समय टहल बहुत होइ गवा बा घरे, धाने साने कटवही पिटवही, अम्मो परेशान रहत है। तो हम ई कहत है ना, थोड़ा उतलहली करू, जल्दी ही आयु। ले मन नाही लगत, बहरे टहल कइके जब घरे में आई थे, खाना पीना खाए, तो तोहार बड़ी याद आवत है। हमार रहा बा पार होइ गवा बा अकेले, हम ना रह पाओ बिना तोहरे। तो एक मारे कहत है जल्दी ही आऊ, ई ना कि फिर बहाना कह दे कि हमें 10 दिन और रहे के बाटे। ए सजनवा, मिस तो हमहू करी थे जी तोहके। हाँ, करवट बदल बदल के रात गुजारी थे, लेकिन अब का करी, थोड़ा मजबूर बाही हमहू। लेकिन हम जल्दी ही आवे के कोशिश करब, तू चिंता मत कर, ठीक बाटे? अउ तो हम जनते बाही, तोहार मन ना लागत होए हमरे बिना। अब का करी, नई नवेली दू ठे भौजाई बाहिन, आपन छोड़ के ऐसे चली आऊ जुरते तो नहु सबके मन ना लागे ना हमरे बिना। थोड़ा सहूर गुण सिखाए दे, का चीज कहाँ रखा, कैसे का उठावे रखे के बाटे, का करे के बा, का नहीं करे के बा। हाँ, थोड़ा गुण सहूर सिखाए देबे, तब वही लागे आई। जुरते चली आओ तो नहु सबे बुरा लगे, सोची कि एक ठो नंद रही, वो चली गई, रही होतिन तो हमें सबे कुछ नगद नेवर जौन होते कुछ सिखौतिन बतौतिन। काहे कहवाए वाला काम ना करबे। हाँ, जैसे इतना दिन वैसे 2-4 दिन और रुक जाई तबे आई थे। का कहत है, हम कुछ गलत कहे हैं? नहीं, नहीं, गलत नहीं कहत हूँ, ठीक बाटे दादा। तू सहूर सिखावा वही दुनो भौजाइन के, समझदारी सिखावा, कुछ सिखावे को सहूर गुण करतब सिखाई ले दादा, फिर एकरे बाद चली आओ जल्दी, ठीक है? अच्छा ठीक बा, रखत है, I love you. I love you नहीं, I love you to. ठीक बा, रखत है। हाँ, रखत, बाय बाय। अरे भौजी, का बा बहिनी, का होई गे? कौनो गलती होई गे का भौजी हमसे? गलती? कैसन गलती? हम ना समझ पाए बहिनी। ऐसे तू अगवा खड़ी होई गई, हम डराई गए बहिनी। हमार मतलब ई बर्तनवा लेके तू कहाँ जात हो, हैं? कहाँ जात हो? माजे जात हो बहिनी। काहे, का होई गया? अच्छा पहले ई बतावा, हम का करे रुकी है यार? का करे हम यहाँ रुकी है? का करे रुकी हो? तो हम पूछत है तोरे सबसे, का करे हम रुकी है? दिने राती खातिर रुकी है हम यहाँ? बतावा भौजी, तू नंदी नंदा के रहते तू चली हो बर्तन माजे? ई बार बर्तना लेके 10 घंटा ही घिसबू, हैं? अच्छा, ई बात है। तब कौन बात है? धरा, धरा बर्तन उतारा, हम माज लेबे। यह लियावा, यह लिया उतारा बर्तन। दे बर्तन उतारा, उतारा। अरे बहिनी रहे दे, तू कितना टहल करबू अकेले? खाना पीना बनाए हुए तो हई। टहलिया तो तू ही करे धरे बाहो। अब रच के बर्तनवा माजे के बा है तो हम माज ले बच्ची। जा, जा तू आराम कर। जा अपने सखी सहेला से मिल ले, नहीं तो नंदोई जी से बतुआई ले। हम कई लेब टहल बिट्टी, जा, जा हमार दुलारी नंद रानी, जा। नहीं भौजी, हमरे रहत में तू सभी एक तिरिन नहीं घसकाई सकते है सोहर। बर्तन उतारा, दे दे हमें, हम कुछ नहीं जानी, बस उतारा। अच्छा ठीक बा है, जब इतना जिद करे हो तो ले हम रखत है, माजा दादा। बहुत दुनिया में नंदी नंदा देखे ददई, लेकिन अपने नंद यस केहू के नाई देखा। बहुत अच्छी बाहिन। चला बहिनी, काम काज से छुट्टी मिल गया, आराम ही आराम देत हैं हमरे नंद रानी। जब तक रही तब तक एको टहल ना करे देही हमरे सबके। हमें सबके सुख दे देहेन, आराम दे देहेन ना, कि हमसे अब कौनो टहलिए नाहीं करे के मन करत है। बहुत असकत लागत है कि कैसे काव करी। बढ़िया ही बा है, हाली हाली उतलैली कइ लेथिन अपन टहल दादा, निके बाटे हमरे लिए। अरे हो देख रे बहिनी, हमरे रहत में हमार भौजैया बर्तन धोवे जात रही, माई नहीं त। दाई ने हजार दाई समझाए दुनो जनी के कि हमरे रहत में दुनो जनी के एक्को टहल नाहीं करे के बाटे। हाँ, चम्मच तगाइत नाहीं धोवे बा है, लेकिन ये सब अपने आदत से मजबूर बाहिन। हाँ बहिनी, जब तक नंदी नंदा रहे, नंदी नंदा टहल करे, रजी भौजाई लोग के भी आराम मिले। आखिर ओनहू सब इतकी बिटिया नंद हैं। जैसन इनके सबके संगरिया करे रहा, वैसे तो हमहू के मिलेन ससुरवा में। पर मनावा कि हम समय से देख लिहा, नहीं तब तक बर्तन धोवे बैठ गए होतेन। हाँ, नहीं तो हो। तबला हम रहबे, तबला एक एने सबे के तिनका तक न उठावे देबे। हाँ, न रहे के बाद अपन जौन मन तवन करत जइहीं। सभी का याद करें कि हमारे एक नंद रही। तो बहिनी, ताकि पीठ के पीछे केहू गारी न दे कि नंदिया हमार ऐसे रही, वैसे रही, मचोला बैठे बैठे खात रही, हुकुम बजावत रही। हमार आदत ही ऐसन नाई बाटे। हमें इहो थे जहाँ रही, वहीं खट खाई। हाँ, का आसरा केहू भरोसे न बैठा रही कि हमें पोई के बने खियावे तो हम खाबे। ई बहिनी, हाली हाली बर्तनवा धोइ ले, देखी कौनो और टहल होत कइ ले, नाहीं तो वहाँ दुनो जनी लपटिया के लगही करे। उन्हें सबे कहे आराम करे तो उन्हें सबे के नींदे नाहीं आवत। 2 महीने बाद। ए अम्मा, तोरे दामाद जी के फोन आया, उनका बहुत तबीयत खराब बा है, हमके जाए के पड़े अम्मा। हमार बच्चा, ऐसे अपना जाबू त कहिया जाबू? अपन परानी हन, दुख तकलीफ भो बा है, कई दिन नैहरे में रहे से काम चले बिटिया? ऐसे अचानक से दामाद बाबू के तबीयत खराब होइ गई, तोहे जाए के पड़त है बिटिया। हम तोहर गत के बिदैयो नहीं कइ पावत है। अम्मा रे, ते टेंशन मत ले, जब ठिकाए जाही इनके साथे फिर आओ तोसे भेंट मुलाकात करे, तो वही लागे तब अपन देहे जवन देवे कोई बर बिदाई बाटे। अम्मा, अबहीं हम चली थे, अबे उनका तबीयत खराब बा है ना, अबे हमें बर बिदाई कुछ अच्छा नहीं लागत बाटे। जियो लोग से नहीं ढंग से बोल बतियाई पाए, उनसे कहू नहीं पाए कि हम जात है। बताए दू तोरे नंदोई की तबीयत बहुत खराब रहा, एक मारी चली गई उतलैली में। अम्मा रे, भौजी हरे ख्याल रखे, जौन सही गलत है उन्हें से एक सहूर सिखाए और अपनो ते ख्याल रखे, समय से खाए पिए। ई नहीं कि ऐसे दुपहरिया तिजरिया खाए पी तबीयत खराब हो जाए अम्मा। अब हम ये ना रहबे ना अम्मा, तोहार ख्याल रखे खातिर, ना भौजी के ख्याल रख पाउब ना तोहार, तो तोहन लोग के आपन खुद ख्याल रखे के पड़े अम्मा। हमार लोग के चिंता मत करे बहिनी, तू आपन और अपने मर्द के ख्याल रखे। दामाद बाबू के तबीयत खराब, उनका सेवा टहल करा, दवाई दर्पण करवावा, जल्दी से ठिकाए जाए। बहुत नीक दामाद हमार हैं। अपने घर परिवार के ख्याल रखो बिटिया, तू आपन समय से खाए पिए जाओ। ठीक है हमार बच्चा? हाँ ठीक है अम्मा। अरे हमार रानी हो, जय दिन तू रहो तय दिन हम रानी बन के बैठी रहे। अरे हमार हथिया रे, अरे हमारे अम्मा रे, अब तोर के ख्यालवा रखे अम्मा, तोर के सड़िया धोए। अरे हमार भौजी हो, तोहार सबे ख्यालवा के रखे, सही गलत के बताए हमार भौजी। अरे हमार बिटिया हो, बिना ओके से बरधा भैंसा के नाई खटत रहू, तोरे इतना जांगर पौरुख रहा रानी, हमहू रानी बन के बैठी रहे ददई। तोहार भौजइयन मचोला चढ़ चढ़ बैठी रहत रहिन, बहुत आराम करिन। अब कैसे आराम हुआ करबै बहिनी? अरे हमारे अम्मा, हमार बिटिया, जा हमार लाला, आराम से जायु, दामाद बाबू ख्याल रखू। हमार रानी रहिन त हमार कितना ख्याल रखत रहिन, खाए पिए, कपड़ा लत्ता से, देह मूड़ करे से सब कुछ हमार ख्याल करत रहिन। इतना सेवा टहल हमार रानी, एक टहल हम नाई करत रहे, एक चम्मच तगाई हम नाई धोवत रहे। बहुत टहल करिन हमार बच्चा, बहुत सेवा करिन हमार। ना तो हमार पतोह न करे हुई जितना हमार लाल करिन। बहिनी, दू दू पतोह बाइन, कबो हम पतोह के सुख नाई जाने। जबला हमार बिटिया रही तबला हम आरामे फरमाए खटिया बैठे बैठे। हमें एक तिनका तक ना उठावे देस हमार बिटिया। हमरे ऐस बिटिया भगवान सबके दे, सबके दे, हमरे साथ दुश्मनों के ऐसे बिटिया दे। कोनो चीज के कसर नाई रखत रही, कोनो सेवा टहल में नाई संकोचात रही कि हम छोट है कि बड़ी है का है, एकदम टहल करत रही बरधा भैंसा की नाई। कौन चीजिया एक आखिर कह दे तवन अपन बनाए चुनाए के लेके चली आवे, माई ले खाए ले। तो हमार बिटिया चली गई, अब हमार का होए दादा? चला बहिनी, बिटिया कई दिन के कर रहा थी नैहरे में, बिटिया चली गई, पतोहिए तो बाहिन दुई ठे, नानी के सुखे तो मारे गरिया देबे कहीं दुई चार कौरा, खाए कोनो कोने पड़ी रहा, का करी बहिनी? एकर बिटिया कई दिन ल बैठी रही नैहरे में, अपन घर संसार देखी, अपन घर परिवार देखी, महतारी बाप के लेके बैठी रही। जा हमार बिटिया, जहाँ रहा अपन निके सुखे रहा अपन। देखा तो बहिनी, जून होइ गया बा, भैंसी के न तो चारा पानी मिला बाटे, न तो चलावन सलावन चूनी फूनी चलावा बाटे। बतावल हाल बहिनी, केकरे घरे ले दुपहरिया ल परा होए। माने का गोरू चौवा के भूख नहीं लागत? चली देखी दुनो पतोहिए हमार कहाँ बाहिन। ई जून होइ गया, न पानी देखाइन, न चारा वारा डालिन, न गोबर सोबर उठाइन। दू दू जनी बाहिन घर में, तबो जना टहला ही न ओराते उनका सेवे के। हमार एक बिटिया रही घरे ले बहरे ले कुल झटाझट काम कई के धई देत रही है। मैं कोनो चीज के टेंशन ही नाई रहत रहा। जब से हमार बिटिया गई बा बहिनी, हमरे अनहरी छटी बा है जैसे कैसे कुल टहलिया होए। चली देखी तो महारानी लोगी कहाँ बाहिन। अरे दुलहिन, अतना जून होई गए, तू सूती बाटू बहिनी? हाँ अम्मा, अबहीं तक सूती। का हमरे खातिर चाय नाश्ता लेके आए हो का जगावे? चाय नाश्ता? ई का कहत हो दुलहिन तू? पगलाए उगलाए गई हो का सोए सोए? मैं पगलाए जाब सासू अम्मा, हमार नंद रानी रहिन, कुल लिया लिया बिस्तरा पे हाथे में पकड़ावत रहिन, चाय नाश्ता खाना पीना सब कुछ। बिस्तरा से नाय उठत रहे तबे चाय नाश्ता पानी लेके पहुँच जात रहिन। अब वो नाय बाहिन, उनकर आदत पड़ गयो अब है, तब तोहई लियाए के दे हमके। चल ले आओ हमरे खातिर चाय नाश्ता पकौड़ी उकौड़ी जौन बनाई सका बनाई के लेके हम खाई ले, भूख लाग बा है। बिस्तरा सूते सूते खाई ले। हाँ? अहि रे मोरे मैया रे दादा, आग लगे धुआं उड़े। भतार काटो नहीं ते हमार सास होई गई हिन, बतावल हमके हुकुम देत हइन कि चाय नाश्ता पकौड़ी जौन कुछ बन सके बने के लेके आवा। इन्हें बने के लेके आई, ये बेडे पसरे पसरे चपही। कहतो के शरम नहीं लागत है कोनो कोने। बतावल, ए खाई ही सूते सूते, खाबू? हमार सासू अम्मा, जा जौन बनाई को बने के लेके आवा, हम ही सूते सूते खा लेवे। करे ठगू घुट्टा भतार काटो, सीध कायदे से उठ के चलत हो कि नाहीं चलत हो, पहले ई बतावा हमें। ए हमार सासू अम्मा, गुस्सा तोहरे भर नाहीं आवत, गुस्सा हमरो अंदर बा, जानू कि नाहीं? हम अब एक टहल ना करब, एक तिनकी तक ना उठाउब, हमके बड़ा असकत लागत करत कहीं। उतना आराम करे में मजा बा, उतना काम टहल करे में नाहीं मजा है। अपन वही टहल करा, वही बनावा चुनावा। अगर दे के मन होए तो लिया के बिस्तरा दे दे, खाई लेबे, और ना देबू तो निकाल के अपने हाथे खाई लेबे। चूल्ह बार के खाना बनावा हाली से, हमरे भूख लाग बा है, नाहीं तो हमसे बुरा केउ ना होए, बताई देत है। हाँ? अरे दादा रे दादा, ई देख ले बहिनी, हमरे पतोहिया के दूसर का रूप। बुढ़ावे तो तू हमार दूसर का ही रूप देखे हो, जहिया तीसर का रूप देख लेबू ना, वहिया घबराए जाबू, हार्ट अटैक आ जाए तो हार्ट अटैक। कह देते सीध कायदे से चली जा हमरे रूमे में से। एक मनई नहीं खाना पीना बनवा पकौड़ी सकौड़ी, बरह व्यंजन जौन हमरे खातिर बनाई सके। अपने हम सूत के उठी तो बढ़िया बढ़िया खाए पिए के चीज अपने आँखी देखी। जैसे तोहार बिटिया बनाए बनाए लियाए के ही बेड पे देत रही खाए पिए बिना, वैसे तू बनाए के लियाए के दे। अब हमसे कुछ होई ना पाए। हाँ, फलानी अब कुछ ना करी है सोहर, एको तिनका तक ना उठाई। अरे मोरे मैया रे दादा, ई तो छोटकी का अलगे रूप देखत ही भतार काटी के। कैसे टर्रात बाटे लियाए के ही बिस्तरा बनाए के दे, जैसे तोहार बिटिया बनाए के देत रही। और हमार बिटिया भतरा काटी देखा का सिखाए के गए, यही बिन मार करे रही कि नाही माई, हम एक आध महीना रह ले भौजाइन के साथे, सिखाए पढ़ाए ले, गुण सहूर सिखाए देबे तब जाबे अपने ससुरी। कुछ समझाएस पढ़ाएस लिखाएस ओके ददई, जौन बेटा पसरे पसरे कुल मांगत बाटे खाए पिए। हमरे पतोहिया में गलती ना है बहिनी, सारी कमी हमरे बिटिया में बा है। हाँ, दामाद बाबू बुलावत रहन कि चली आवे, टहल बा है, तू ना गई ना अपन जांगर देखावे, हर जाइयो। यहीं बैठी रहन भौजाई के बेडे बैठे बैठे पकवान खियाइन, पूड़ी खियाइन, बड़की जंगराइतिन भई रहन, ये हमारी ने एकदम आदत खराब कई धई दिहन। हुकुम बजावत है नेनन कि जा बने चुने के लेके आवा, हमें खियावा, नहीं जंतु नहीं। अरे दादा रे दादा, अब हमार का होए? बूढ़ा टूढ़ा नहीं त, तब तक करत रहे टहल, तनका बिटिया करहे नाई देहेस। कहे भौजी तू आराम करे, आराम करे, हम कुल टहल कई लेबे। जब आज हम आराम करत है त बूढ़ा किरकिरी आँखी में बरी बाटे। ए नहीं त, जा बनाए के लियावे खियावे, हम ना जाबे को टहल करे। हमार आदत छूट गया है, मन नाई करत कुछ टहल करे के। चलो ठीक, एक घंटा सो, नींद पूरा हो जाए तब उठब। हाँ, तब तक बुढ़ंचा बनाए रही कुछ पकवान उकवान खाबे। अब ये देख ले बहिनी, जुग जमाना केस चला बाटे। पतोह लोग करे आराम, सास करे काम। दादा रे दादा, केस कलजुग चढ़ा बाटे। दू दू जनी बाही माई लोगी आरामे फरमावत ही जा दिन। न कहीं कि टहल कैले मिलजुल के, सारा टहल हमही करे के परत है। मत लागत बहुनी, जवानी मौज करे रे, बुढ़ौती हमार रद्द हो जाए। से नाई कहवा, बिटिया के माई रानी, बुढ़ाई नाई बरे पानी। वही हाल आज हमरो भा बाटे। हमार बिटिया रही, बिटिया के पूछ रही। न जानी का सहूर गुण सिखाई गए पढ़ाई लिखाई के नन के, कि रात दिन आराम फरमावत हैं, हुकुम बजावत हैं, जैसे हमार माई हो जात गए हैं, बतरा काटो लोगी। यहाँ बहिनी जीव जरत त का कही, एक त हमार गोड़ काम नाई करत, ठेगुना पकड़े बाटे। आई कैसे रेंगत रेंगत चली था, त माई लोगी के एक एक फरमाइश आई बाटे, जा माजा धोवा बने खियावा चपवावा इन्हें सब के, हर जाइयो के। इन्हें सभी के हम लेके आइए देखे बिना, चार चूल्ही के आग डाल दे, बर जात जाही। इतना किरोध हमरे लाग बा, पूछे मत। हरामजादी हमार बिटियवा एक महीना ले रुकी रही, कहे माई रहाई देबे, नहीं, नहीं, डची साथे ले ले, साथे रह ले, सहूर गुण सिखाई दे, ये सहूर गुण सिखाए से हर जइया। कुल गुस्सा उतरत बा अपने बिटिया के ऊपर आके, कितना गरियाई डाली हरामजादी के। दादा रे दादा, इतना इन्हन के आराम फरमवाई देस, बैठे बैठे उन्हन के कुल खियास हुई बिस्तरे बेडे पे चपवाएस। इन्हन त आराम करत हन, हमार आराम हराम होई गवा। न टहले किनारे नाई जातिन कि जाई रची कई ले मिलजुल के, कुल हमहिस बुढ़ौती में करवावत हन इन्हन। का करी बहिनी, कई हाथ गोड़ कई लेई, घरे ले देखी कि बहरे देखी, तू दू पतोहू के रहत में हमारी हाल बाटे। दादा रे दादा, का कही हम। ए हमार सासू अम्मा, हम कोहड़वा फुलवा तोड़ देत हई, तू एका पकौड़िया बनाई दिहू, ठीक है? का कहत हो सासू अम्मा, बनैबू कि ना बनैबू? हाँ, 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 तो तोरा बहिनी, तोरा हम बनावे बिदा तैयार है दादा। हमार बिटिया हमारे गोड़े टंगारी मार के चली गई भतार काटी, तब हम दूसरे का कही? हमहू का जानी का तोहसे पूछे बैठी है। हाँ, कैसे ना बनौबू? तोहर बिटिया रही, कुल बनाई चुनाई के बेरहो व्यंजन हमें से खटिए पे देत रही। अब तो तोहर बिटिया बाहिन नाहीं, चली गई अपने ससुरे, तो अब तू ही बनावा बूढ़ा, तू ही बनाई चुनाई के हमें से खियावा। हाँ, सब एक आदत छूट गवा बा है, अब हम सब एक टहल ना कइ पाइब। हाँ, हाँ बहिनी, तोड़ा, तोड़ा, तोड़ा कोहड़ा के फूल। ई बुढ़िया तैयार बाटे तोहे से एक पकौड़ी सकौड़ी बनाई खिया खातिर। हाँ, बर्तन में धोए के चलते बनाई थे। हाँ, तब तू थोड़ी खा जाओ बैठे बैठे बिस्तरा पे। ए सासू, पकौड़िया बनौबे करबू, हमें पता बा है। ई कहा थे कि नला पे हम एक टप कपड़ा धरे है। तोरे बेटवा के चार पाँच ठे जींस पैंट बा है, टी शर्ट बाटे, और पाँच छह ठे साड़ी होए, और तोरे नतिनिया को तीन चार ठे कपड़ा होए। और निरमा उरमा बढ़िया डाल के धोए के डाल दे, सूख जाए, ठंडी के मौसम है। अरे मोरे मैया रे दादा, गुड़ खा के मर जावा। अब तो ऐसे काम न चले बहिनी, काम न चले। ना पतोह नहीं, हमार माई होई गए हैं, माइयो से बढ़ के होई गए भतरा काटिन। कैसे हुकुम पे हुकुम फरमावत हैं। इनके सब गाड़ी कुतरन चली, अब हम धोई बहिनी। अरे दादा रे दादा, ऐसा लगा जैसे हम ही इनकर पतोह होई गई हैं। अब तो हमें फोन लगावे परे अपने बिटिया के लगे। हरामजादी बदमाशवा का जानी का सिखाई गए बहन के। अरे दादा रे दादा। मैं फोन लगाई के उनके हरजइयो चार गारी देई थे। बताओ, अब पूछा का सिखाए बा है तै सहूर गुण, हैं? ये कोई सिखाए गए है पसरे पसरे सास से जुबान चलावे है, बनाई दे, हो बनाई के दे, चाय दे, पकौड़ी दे, नाश्ता दे, हैं? कपड़ा लत्ता धोआ अपने गड़िहरे पर के, इतनो भरे के सभी नाई बाटिन। कोई पतोह करवावत हिन बहिनी, तो ऐसे कमेंट करके बतावा जाए कि कौनो पतोह कह दे, "हाँ, बूढ़ा ले जा, हमरे गाड़ी कुतरन कुल बाहर धोई ना आवा।" ई गलती हमरे बिटिया बदली दरिनिया के, अब ओके नैहर में आवे दे देवे। हाँ, वहीं परी रहे अपने ससुरे में, हरजइयो। हेलो, हेलो, हाँ, देश के माई। अरे अम्मा, ई का बोलत है तेरे? का बोली माई? हैं, का बोली? पहले ई ते हमें बताओ। ए, तो इहे कुछ सहूर गुण सिखाई गई हमरे पतोहियन के? तू बर्बाद कर दू, इनन के बुद्धिया में गोबर भर दिहू, हैं? इहे सिखावत पढ़ावत रहू, महीना भर से बैठी रहू। अरे अम्मा, का होई गे रे? काहे ते उल्टा सीधा बोलत है? काहे इतना ते गुस्सान बा है? बताओ बे, का होई गे? नानी जौन इनन के सहुरवा सिखाए के गई हऊ, नन भतरा काटी कौनो कामे के आगे जात नाई बाहिन कि कौनो एक टहल कई दे। कुल हमही करे के पड़त, घरे ला बहरे ला, उन्हन के चपवावे ला, उन्हन के गाड़ी गुतरन धोवावत हिन हमसे बतावा है। उन्हन पतोह हइन कि हम उन्हन के पतोह है, हमार सास भइन। नन हरजइये मारे हइन, हमें नौकरानी बनाए देहिन, नौकरानी। अब तही बताओ रे करेठी गुठली, कहाँ जाई हम घर दुआर छोड़ के? ते हमार घर एकदम बर्बाद कइके धई देहे। अम्मा, हम तोर का घर बिलवाए देहे रे, आय? हम कुछ तोरी यहाँ से लेबो नाई के है, एको तिनका, न बर बिदाई कुल हुई लागे छोड़ दिया। उ त लैली में हम चली आए अपने ससुरे, और तुरंत उल्टे कहत है हम तोर घर कुल बर्बाद के दिया, उछिन्न कइ दिया। ऐसे ते काहे बोलत है रे अम्मा, उल्टा सीधा ते अपने बिटिया के? जौन महतारी हमेशा बिट्टी बिट्टी कहत रही, आज उ गुठली करेठी भतार काटी उल्टा सीधा कुल बोलत है। का बात हो रे अम्मा? हमार बर बिदाई कुल हुई बकिए बा है। तो बताओ अम्मा, हम कब आई लेवे? हाँ, हाँ, बिटिया, आवा, आवा, तो हम बर बिदाई खूब अच्छे से देई थे। वहाँ बिदाई नाई करे रहे ना, ये दे तोहर अच्छे से बिदाई करवा, आवा। दलिद्रनियो, चुट्टिनियो, भतार काटियो, मारू तो हमार घर बिलवाए दू, हमारे पतोहुन के बिगाड़ के धे दू कपारे चढ़ाई के, हैं? अब तू बर बिदाई लेबू, आवा तो अच्छे से बर बिदाई देब यहीं दैया। खूब बढ़िया के नेक चार देवे, आवा। का भरे अम्मा, ते दारू वारू पी ले है, का नशे में है? जोर मार इतना उल्टा सीधा गारी देत है, जौन चाहत है तौन बक के जात है। काहे इतना गुस्सा में है? अरे आज बिना दारू गांजा पिए हमरे नशा चढ़ा बाटे। हाँ, आज क्रोध हमरे लगा बाटे। जब आज तू हमरे सामने होतू ना, एस तमाचा खींच के मारी तो, एस तमाचा खींच के मारी तो पड़की के नाई लोट परतू ही। जवानी आओ, भतार काटो, इन्हन के बैठा बैठा खियाओ, सुख दे दू, आराम दे दू। आज उन्ने हमें नौकरानी बनाई देन हरामजादनी। कटहल नाई करती, नसकती पूछ होई गई। वही बिस्तरा पे सोए सोए हुकुम बजे ही, चाय लिया, पकौड़ी लिया, खाना लिया, कपड़ा लत्ता धोए दे। मारत है न, मैं नौकरानी से भी बदतर बनाए दे। खटत खटत हम मर जात बाटी। एक टहल तक नाई इन्हन कहती, चिम्मच तगाई तक नाई धोत। उ जौन बड़की रही, जौन कुल घर के बोझा थामे रही, उ तो हरामजादी एक टहल अब नाई करते, इतना सुगली पड़ाइन होई गे बस कती पूछ की पूछे मत। अब कहबो करी थे कि काई ले कहे छोटकी नाई करते तो हम काहे करे? का हम पतोह नाई है, छोटकी भर पतोह हुए? जब उ सोई रहा था तब हम सो बनवा खियावा ऐसे। हम बतावल रहा। तही बताओ रे, ते हमार घर बनावे आए रहे कि बिगाड़े? ए अम्मा, ते ऐसे काहे बोलत है? हम बिगाड़े ना, बनावे आए रहे, बनावे। तो कैसे बिगड़ गए ननन बेमनवन बिटियन, कैसे बिगड़ गए? मारे बैठाए बैठाए खियाए, जगह चट्टिन बनाए दे हरामियन के। आओ बिटिया, आवा, हाली चली आओ। हाँ, तोहर अच्छे से यहाँ बर बिदाई करबे। जुरते आओ बहिनी। दादा रे दादा, ई अम्मा आज का उल्टा सीधा बोलत बाटे। मार गारी पे गारी देत जात बा, जौन महतारी बिट्टी कहत के नाई थकत रही, आज हमें उल्टा सीधा गरियावत बाटे। अब फोनवा रखे के पड़े, नाई केहू सुन ले त हमार बड़ी बेइज्जती बदनामी होई। रे ददई, ददई। जब फोन किहे त बुढ़िया की भेज दे बिटियावा के विदा कइ दे, यहाँ टहल बाटे, त पूछे त कहिन, "नाही अम्मा, रहे 10-15 दिन और, भौजियन के अपन सहूर गुण सिखाई देबे।" ये कुल सहूर गुण सिखाऊ है, हैं? हेलो, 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 काहे ना बोलत है रे? नहीं तो चापत जाओ ही। ऐसे ना खड़ी रहत जा, जा, जा आराम करा, नहीं थक जात जाबू। तो ऐसे के हम आराम करे खातिर बियाह के लेके आई ही ना। जा, हमार माई हो तू सभी, जा, जा, जा। सासू अम्मा, काहे हमरे ऊपर गुस्सात हो? छोटकी ते आराम करवावत हो तो हम नहीं आराम करी का? इतना दिन से घर गृहस्थी कुल हम टहल करत रहे, देखत रहे तब नहीं। पर का जनी का चिल्लात हिन, अपने बिटिया के सहूर ना देखे, अपने बिटिया के ना चल रही। केहू और के गलती ना बा, तोरे बिटिया के गलती, जौन उहे हमें से बिगाड़ के गई बा है। उहे बिस्तरे पे सोई रही, आँख मूने रही, तबे चाय पकौड़ी लेके पहुँच जाए। काहे भौजी ले आराम करा, तोहे से एक टहल नहीं करे बा हमरे सब, हमरे रहत बे। नंदी नंदा के रहत बे भौजाई लोग टहल करे तो केस ननद। अब तोहर बिटिया नाई बहिन तब तू करे। काहे जंगल चोर हमने बनाइन, काहे इतना अस्कती बनाई के चली गई ना? टहलिया हमने करत रहे तो छोट छोट दौड़ दौड़ करत रहे तो अब के करे? करा अब ही भोगा अपन। बिटिया तो हमार जिया हराम कई देहे भाई। ऐसा बिटियन के ना चार चूल्ही का आग डाल दी बर जाए। ए नहीं तो बहिनी, अब कबो अपने यहाँ हेठे तक ना देबै। वो अगर आगू करे तब लौटा देब, कह देब चली जाए इज्जत पानी के साथ अपने ससुरे, हमरे घरे आए भर मत। ए बहिनी, हाँ मत बोलाए, अतनी बढ़िया हमार नंद रही, एको टहल हमें सुख नहीं करे देत रही। ए आँखी में गड़त रही ना, जौन रची हमें सुख सुख दे दीन, आराम दे दीन, मत बोलावा, के कहा तुम्हें बोलावे के? कोई के मना नहीं चला, पहले फूले के पकौड़ी बनावा, भूख लाग बा, चाय बनावा, ओकरे बाद जौन अपन कचरबा करे खोए करी हुई। हे प्रभु, हे ददई, मारी नहीं इन्हें हमें टहल कराए कराए। लाई चला आवत ही छान देवे हुई चापू बैठ के। ए तो का लाई के खड़ी बाहू, जा धई दे, थकी जाबू, आराम करा, बाहर टहल से हम खली आवे तो बनाई देवे, चाप लेत जाऊ। अब तो यहाँ घर के नौकरानी हवे के, तू सभी हमार सास हो, जा सोवा, नहीं थकी जाबू। बने बने वहाँ वो बिस्तरा पे देब, दोनों जने गुटकावत जाओ खूब। तो ए भैया बहनी बाबू दीदी लोग, अगर आप लोग के हमारा वीडियो अच्छा लगा हो तो लाइक शेयर कमेंट जरूर करत जाइए और ज्यादा से ज्यादा अपने नाते रिश्तेदारी में शेयर करिए। हमारे चैनल का नाम है बनवारी काका टीवी। अगर आप लोग नया हैं तो मेरे चैनल सब्सक्राइब करिए। अब फिर मिलब एक नए वीडियो के साथ, तब तक टाटा बाय बाय, सी you.